बतावा। रोज डे, चलो तू उधर खड़ा हो जा। ए, रोज डे। खड़ा हो जा। अरे, इनका नाम? Propose day. ए, भैया के बाटा हो? का हो? ए, बे निकला हो, निकला, निकला। काय बिना? अरे, हियाँ आवा यार, काय बिना हम का यहाँ का कुछ ले लेती का? का यार? हाँ? का भाई? हम सरकारी तरफ से आई है। हम का करी? ए, तू कुछ ना करा। हाँ। हम जनगणना करे वाले हैं, वहाँ ठेका जी निधारे आवा। हम समझा, जनगणना करे वाले हैं। तो हम का करी? सोवाई चली घरे में? सोआवा जगावा जी। हाँ। जनगणना करे आई है। हाँ। तो पूछा तही तोहार से कई लड़किया बच्चन कई ठिनाए, पूरा सरकार कहे जनगणना करे बरे। अच्छा, चल ठीक। पूछा तब। हाँ। अपन नाम बतावा। गरीबी। हम तोहार स्थिति परिस्थिति ना पूछे, तू गरीब है कि अमीर है? नाम बतावा अपन भैया। नाम ही गरीबी आई। तोरे चक्कर में जुल्फी आगे आई जात रहे। ओ, तोहार नाम गरीब बा? हाँ। गरीब। और तो पिताजी के नाम? अमीरी। अमीरी? मतलब तू अलग रहता, पिताजी अलग रहते हैं? अरे यार, सथवा ही रही थी, उनका नाम अमीरी है। वो तो उनका नाम अमीर है? हाँ। तोहार नाम गरीब, उनका नाम अमीर? हाँ। अच्छा, अमीर। के बनाए है यार तोहका अधिकारी? अरे यार, हम अपने बनाए एकदम वो दे साहब का इंटरव्यू दे के। हाँ, हम जानत बड़का इंटरव्यू दे रहा तू। इधर सुना। हाँ। अच्छा बतावा, तार बियाह भा बाटे? हाँ। बियाह हो गया बा? हाँ। बियाह कब भा साल? 1 साल। 1 साल। ठीक है, कोनो बात चार मेहरारू है। 1 साल में चार मेहरारू? चार लड़के। भैया, बियाहवा कैसे करे 21 साल में चार ठे से? अरे यार, 21 साल में का, 21 दिन में कुल भई है। कैसे? घर है अपन एक बियाह कराई, तीन ठे पसंद आई नहीं, वहाँ पसंद करी हम कहता। मतलब चार बजे चारों के साथ हाँ, करिया? कहाँ मौज करा रहे, मर गया भैया, कि चल भैया, तब कह देता है। और सुहाग रात में कितने कुल मिलाया होगा? हाँ, एक एक घंटा में। घंटा कोई लगे, घंटा कोई लगे। ऐसा हम मिला कसम खाते हैं, हमार लड़के पार्टी है। हाँ, तो रडुआ रहबे करबा। तो चार मेहरारू है? हाँ। अच्छा, लड़किया कै ठे नहीं? चार ठे। मेहरारू, अरे, 1 साल में चार ठे नहीं। अरे, अरे, एक एक लड़का की भोब है। अच्छा, चारों में देखी नहीं? हाँ। अच्छा, मेहरारू नाम बतावा। एक ही दिन कोई लड़को भरा को आन के, एक ही दिन में। अच्छा, एक ही दिन सब करबा, एक ही दिन में ना? हाँ। नाम बतावा मेहरारू के। कहा तो खोल लिखाई। ना, ना, ना। पहली वाली, दूसरी, तीसरी कौनो नाम बा? पहली वाली के। पहली वाली के तो खोल दिखा दी। और दूसरी वाली के? मून के दिखा दी। खोल। मून को बा मेहरारू का, चाहे खोला, चाहे मून। मून के दिखाई दी। तीसरी वाली? ढाक के दिखाई दी। हाँ, ढाक के दिखाई दे। और चौथी वाली का? चाट के दिखाई दी। ये नाम भाई। यही नाम। जे का पूछे, जे देखे हुआ का खोल के, चाट के, मून के। और कुछ बा? नहीं, बस। खाई वाई वाली कौन नाम बा? अरे, इतना ही बा। अरे, का बताई भाई, तोरे जैसे मनई रहा, जनसंख्या पूरा भाग गई। और का? हाँ भैया, फिर और लड़किन का नाम बा? सिक्स। सिक्स? हाँ। ए, सिक्स, सिक्स का तोहार नाम रखे, और कौन नाम ना मिला? नहीं। यहाँ गांड है, रोहन, मोहन, सोहन, सब तू सिक्स फिक्स कर के, और, हाँ, दूसर के वाले के? फिक्स। फिक्स। बहुत भैया बढ़िया नंबर एक के काम करत है, सिक्स फिक्स। और दूसरे वाले के? दिस। दिस। अरे DD, अच्छा रख दे, कौना वाले के? चौथे के? दिस। अब भैया, अब क्लिक जब होया आया ना, हाँ। ओका वैलेंटाइन डे रख दिया नाम। समझा भाई? महीने बाद, 4 महीने बाकी है। अरे हाँ, तुम चारों साथे हुए? हाँ, चारों साथे बाटे। ये चारों कैसे कैले के साथ है? एक एक घंटा में। नहीं, ठीक, ठीक भैया, तो वैलेंटाइन डे रख दिया, हैप्पी रोज डे, सब ये सब रख दिया। देखा जाए, 10 बजे घरिया मोली आई थी। हाँ। 3 बजे सब काम खत्म कर लिए थे। ठीक बा। ठीक भैया, नमस्ते भैया। नमस्ते। हाँ भैया, जय राम। हाँ भैया, ऐसा ना मिला नौकरी। इतना दिन गए हो, इनका फोन नहीं लगाएन, पता नहीं कौने सौतनी से बतला रहे हैं, बम्बई चला गए, फोन ही नहीं लगाए इनका। पता नहीं का करते हैं, इतना काम में बिजी हो गए ने। अरे यार, ये आए बाटे। ए भौजी, नाम बताओ अपन। हमार नाम जान का करबे, कुत्तवा जाई। कुत्तवा। आयो रे माँ। कुत्तवा जाई तुमको। तो नाम का ऐसे कोनी मारे ढकला जो करते। तोरे घरे माई बहन ना, इनका ना पूछे जाऊंगा। ना माई बहन, ना माई, हम जनगणना वाले सरकारी तरफ से पूछत है नाम गाँव। गलती हो गई साहब। अरे साहब का माई बहन, तू ये कह दी हम साहब का तरफ। तू ऐसे माई बहन। हाँ, बैठा, बैठा। बता दो साहब के, साहब तो लाई लो। अरे हम ना जानते, तू ऐसे पूछते है तो हम का करी? नाम बताओ अपन। सब पता चल रहा है, चड्ढी नहीं पहने हो। हम चड्ढी पहनना नहीं, कैसे तोका पता? अरे हमार नाम भाई है। अच्छा, तोहार नमवा ही है बाटे? हाँ, हमार नमवा ही है। तो हम सोचे तोका कैसे पता कि आज हम चड्ढी नहीं पहने, आज वहाँ सुखान नहीं रही ना। अरे तू गंदी गंदी बात करता है। चला, तोहार नाम आज सब पता चल रहा है। और अपने हस्बैंड नाम बताओ। किस कलर चड्ढी पहने हो? किस कलर? अरे हम चड्ढी नहीं पहने, कहा थे ना। अरे साहब, उनका नाम ही है बा। अच्छा, उनका नमवा ही है बाटे। हाँ। अरे हे भगवान, ई गाना सुन सुन के नामो रखाई गवा बाटे। सरकार अब सोचत होई कहाँ कहाँ जे पढ़े लिखे का बताई ही। तुम्हारे लड़के बच्चे हैं? चार। हैं? चार ठे ने? बियाह कै साल हुआ? 2 साल। कैसे चार ठे हो गए इतना? कैसे बताए, जुड़ौरा बहन है। जुड़ौरा बहन। मिला के? जुड़ौरा बहन है? बुलाओ, कौन मिला के? हाँ, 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 बुलाओ तो कहाँ से ए, ये आवा, कौन मिला? हाँ, एक ही छोटका वाला आ गया। ला, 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 लगा, ला, छोटू आगे खड़ा हो गया। अरे, ये का बताई? हाँ, रुको, रुको, ऐसे खड़ा हो, ऐसे, ऐसे खड़ा हो। ऐसे खड़ा हो, ऐसे, ऐसे ला, लगा, ऐसे, हाँ। ऐसे आओ। हाँ, बताओ। आज इनको लड़के, और आगे, और आगे आइए, और आगे आइए, और आगे आइए, और आगे आइए। इतना लड़कियाँ, अरे राम, हे भगवान। हाँ, बताओ, आप का, कुल लड़के आइए ना। तोरे उमर से तो नाही लागत, तुम्हारे कुल लड़के वहाँ हैं। ज्यादा बोला जे ना, नाम पूछे बस तू। शरीरिया एकदम तू बनाया, एकदम बंठन बढ़ा, तो एकदम। हाँ, नाम बतावा। रोज डे, चलो तू उधर खड़ा हो जा। ए, रोज डे। अरे, इनका नाम? Propose day. ए, प्रपोज डे। और इनका नाम? किस डे। आ, किस डे, आ, भैया। जा, वो खड़ा हो जा। ए, एमन का झांकत है? इनका नाम? Valentine day. आ, Valentine day. इधर सुना, तू कुल फरवरी में एक साथ होवा दिया रहो का? हम जात है। तू भी जाता है। हम ये अब नौकरी से इस्तीफा देबै, समझो? अब ऐसे भाभी मिला, एक ही मिला राम गुस्सा कुकुरुआ, चार मेहरारू साथ बियाह करे रहा। अरे ये राम पूछा नहीं आज। अच्छा, इनकरे मेहरारू चार लड़के नहीं भरे। तू तो हम लड़के को सिखावा, पढ़ावा, और दुनिया दादा। वो सब फाइनल है हम सब। अब बेटा हमार बियाह ना, अब कहता तोरा मिस कर ले। एक खदर मार, खदर मार, खदर मार, खदर मार।